देखा, जलेबी उलेबी ले ले है, ठीक है? हाँ, बिस्कुट ले ले एक ठे, एक ठे नल्ली ले ले है, एक ठे कुरकुरे ले ले है, एक ठे तड़का ले ले है, दाल तड़का के तरे जौन होला, कुरकुरवा के तरे, उ ले ले है। ऐसे ही कुल मतलब अथुआ मतलब लेके ओकरे बाद फिर नैहरे चला, तोके पहुँचा देते आराम से, ठीक है? कौनो दिक्कत परेशानी रही पैसा कौड़ी का तो हमके तुरंत तू बताइया, बात समझत हो ना? हाँ, तू टेंशन बिल्कुल मत ले पैसा वैसा का, तू मतलब खैले पीले जाए, ठीक है? हाँ, खैले पीले जाए, कितना भी जल्दी है। तो फिर अपन अपन ध्यान दिया बढ़िया से, ठीक है? और हमारा भी ध्यान दिया, और के पे ध्यान दिया मत। पागल है, हम दूसरे ध्यान दे। हाँ, चला आवा तो पहुँचा दे तुझे। आवा पहुँचा दे फट देना, फिर आई संझा ले लौट आई। कैसन झौंझात है हो? का? और ठीक हऊ, मजे में हऊ ना? अरे तो घर में हम मजे में रहे कि हम घर में बीमार उमार रहे, हैया चापे रहे। अच्छा, अब अच्छा। मिठाई ले आ तो बढ़िया क्वालिटी की मिठाई ले ले आ, ऐसा नहीं कि बस वो खबरदार, नाम हमार मत खराब करिए वहाँ जाके एक बार। ठीक। हाँ, चल। का भल हो? अब का भल? साइकिल सीधे कइ चला। चला, आवाज। हाँ। तू बैठ मत, पैदल चल। अगवा बैठी बा ना। कहाँ? ये अगवा बैठी बा ना। ऐसे पैदल हमनो दोनों मिला बातचीत करता के बाद, बातचीत करता के हमने बहुत जल्दी टेंशन नहीं। बैठइबा यार? अरे चला, अगवा बैठावा थी, टेंशन ना ला, हम तोके बैठावा थी, पैदल थोड़ी के चला। जाना अरे तो हम खेते खेते चपले है यार। अरे अब तू पहले बात सुन, तू जात हो तो कहिया ले लौटबू? जाब दो चार दिन रहा, माई से हाल चाल बतियाई तब। अच्छा। तनी, अरे ऊपर उतरा, पर अरे तनी सौरो चला, फिर अगवा बैठाइब ना, काहे टेंशन ले लो तू? चला। कहा माई बीमार है बाबू? माई बीमार है हो। काहे टिकट कटा था? पागल है का? पहुँचे से तो मतलब पंचायत करो, दवाई तो पर नहीं माई खबरे। अरे चला यार, अगवा बैठावत ही ना। तो बैठा, बैठा दे। चला। तो बगीचा, बगीचा चपरे है तो हम ससुरारी जाए के मजा कुछ दूसर रहाला, हो कि ना? अरे तनी से रुक जा तू, अगवा चला बैठावत ही ना है। चला। चला आवा। इतना तो के जल्दी बा, एकदम घाई के ले बा। अच्छा, तू घरे रहा, अपने भौजी से ढेर जिन बतियाया। अच्छा, ठीक। हाँ, बच्चे उच्चे देखा, दो चार दिन हम रहा। अच्छा। कहिया लौटबू? अरे, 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 अगवा चला, बैठावत ही ना हो। अगवा चला। चला, बैठा ना सकत है। कहूँ एकदम देखा, बर बचा के। अरे, अरे, चला। महुआ गिरेला का? पता नहीं का, अंडा अंडा, अंडा खोखी हो। चल, अरे, अरे, तनी सा अगवा चला, अगवा चला, बैठ। चला। अरे, थोड़ी सा अगवा चल तू, हमेशा बैठे बैठे कैले हो, आवा। हम तो कष्ट झेलत हई। अरे, अरे, अगवा चला। अरे, अरे, रुका, रुका, रुका। अरे, अगवा चला, अगवा चला, अगवा चल, बैठा। तो हाँ, फुकले से अगवा चला, अगवा चला, कहाँ से कहाँ तक लग तू चले, घर है दे आई, नियरा गल गाँव हमार। चार परक के दूरी हमार घर है। हमारे घरवा में तुम साइकिल बैठे बा? हाँ? कहाँ बैठे बा तू हमें? साइकिल। कहाँ बैठे बा हमारे घरवा में जाके? हाँ, और ठीक रही तब। और ठीक रही तब, फुकस नहीं तब, बैठे कैला तू? हाँ? वहाँ घरे से निकल तब से बाबू, हम बस से अब बैठे हैं, अब बैठे हैं, अब बैठे हैं। अगवा चला, अगवा चला, कितना अगवा चली हो? हाँ? कितना आगे चली? पकड़ा बैग। तू ले ले रहा। पकड़ा। अच्छा, आप बैठ, अच्छा, आप नहीं, बैठ। पकड़ा हला। पकड़ा क्या पकड़ा? पकड़ा। ठीक ना? अब हम पैदल चल जाब। तू हमें पहुँचावा, कभो जिना, कभो जिना, कभो जिना हो। ए, पहुँचावा, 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 पकौना रे। हाँ? ई गाड़ी लेके मैं भाग जो। हाँ, तो फुकरा से बैग मार दे। और जो आज ही हम चलिए घर पर चालू है, फोन ऐसा नहीं। मारथन दू पारा घर पहुँचा रहा। रुकल रहा, रुकल रहा, अगवा चला, कुछ हो जाता, डरिए उड़े से नहीं था। मर जाओ वहीं।